का रे, तै ऊंची आवाज में बात करबे हमसे? मारब कनबोजवा लाल होइ जे तोहार, बता देत ही ससुर के नाती। फालतू जिन उतरे ना, ठीक ना होए। बड़ा भाई है, बड़ा भाई कहाँ रहा? बड़ा भाई ना होते तो मैं फोड़ दी तोका हम। तू अपने भैया और भौजी से होइ जा अलग। काव देखत आ हमका? सोचा, अगर 5 बीघा जमीन बेचा था, कम से कम करोड़न में जाए राजू। अरे तो जमींदार साहब, पैसा उनका दा, हमसे पूछ के दा, जौन हमसे मांगे आया है। अरे तो हमसे मांगा है तो हम तोसे पूछब यार, हैं? हाँ तो का करे दे देहन उनका? मतलब अबे तू जुबान लड़ाउबे हमसे, हैं? ये यार, मजा आई ना? हाँ, मजा आया। एक शीशी पिया यार। पहले माचिस निकाल। माचिस हमरे लगे ना बबे। बस, कह दिया वो छोटी बात। साले नशा मा त देख कभी गए। अरे बे, जेब हमार, हमका पता रहे कि तोका। साले, हुआँ की जलाए रहे सिगरेटवा, तोहरे लगा बा। बात है बे। साले, नसाई गया था बहुत जल्दी तू। एक शीशी तो नसवा दू हमका। हाँ। Oh no! का तई बे? अब एक शीशी के जुगाड़ है उसका। का हो भाई करा? अबे तक तू यार दारुए पियत रहा है, दारू के साथे साथे यार तू सिगरेट शुरू कइ देहा, हैं? का रे, साले तोका कहे रहे ना, हमरे भाई के साथ छोड़ दे, लेकिन साले तै जौन आटे ना, एकरे पीछे पीछे लगा रहत है। ना मच्छर। न, ए, न फूंकतिया तू हमरे, हैं? का करबे तै? भाई है तो अपने भी ना है, ठीक है ना, हमरे भी ना है। कैसे बोलत है ई ससुर के नाती? अरे। सही बोलत है। का तोका बे मार देन, ता कोनो इज्जत ना है। और साले तू ज्यादा चढ़ाया ना हमरे भाई के, बता देत ही, साले बर्बाद करे में तोहरा हाथ है। गांव का नंबर 1 पिचाली बाट्या तू। ए एकरा, फालतू ना बोला, ठीक है ना? तोसी पैसा लगना है, मांग के पियत खाते हैं। एक काम करे, तू चला पहले घरे बताई। चल। कबे? तोरे रहते हुए हमका बोल देंगे, इतनी बड़ी इनका हिम्मत। दोस्त तो हमरे बोले जिन बिल्कुल। हाँ। ले पिए को तू पिए। हम सिगरेट पी? हैं? न। दिमाग खराब है तो है? ए, माया जी ना ठीक होए ना। बता देत है, भाई ना देखा फिर बड़ा है। ई कैसे बोले लागा है ससुर के नाती? उठ बे, चल, तोका शीशी पियाई। हाँ, चल। अरे खेला तो खेल ला, का लखत है? लेकिन ये कहाँ खेलिहैं? एहन महंगू, ये होमक इंसान है ना, जहाँ पेशाब करत है ना, वहूँ पछतात है। सही कहा था, चला, चल आवा। चल तो ही है ना, ल्या। हाँ। रुक जा, ये ल्या। ठीक। आवा। ना, ना, हमरे। लावा। हमार 50 रहने में। अरे हाँ, लाई लिया, चला। हाँ, फिर आवा, 50 लगाए। भौजी हो। का बा भैया? जौन तोरे देवर रहा ना, बहुत गलत रास्ता पे जात हा। का भा? हम देखे उन ताश खेलत रहेन। का करी भैया, इनको इतना समझावा जात मगर उ समझत हइये ना बाटेन। सुनत हा? का बा? हियाँ आवा तनिक तो। का बा? या सुना, का बतावत बाटे ने? का भैया? भैया, जौन तोरे भाई का रहा छोटकई ना, हाँ, हाँ। बर्बाद होइ गया है यार, एकदम बह गया है। का करता? ताश खेलत रहेन यार, उनका संभाल ले, नहीं तो का कहती पउबे ना उनका। का बताई यार भैया। का भा? तू तो उनका ताश ही खेलत देखे है। हाँ। हम जात रहे भैया ना, हाँ, हाँ। तो दारू पे एकदम बोत रहने और सिगरेट पे सिगरेट फूंकत रहन, ओकर धुआं हमरे मुँहे फूंक देस। अच्छा। लाग गुस्सा मरबो भाई, दो चार झापड़, हम कहे, "चल बे घरे चल।" हाँ। लेकिन आवे के नाम ही ना लेता है। ओकरे पीछे असल में भैया वह जुअड़िया लग गा है साला ना। अच्छा, ऊ तो बड़ा बेकार है यार। हाँ, जौन अपने बपवा गटइये दबाई के मार डाए रहन। हाँ। अरे, अब का बताई, हम बहुत समझावत ही भैया, आवे तो आज उनका हम समझाई ढंग से। समझाया जिन आज। हाँ। उनका मारे पीटे के धमकी देहा ना, घर से निकाले के, तो का पता ऊ सुधरे, इस तरह ना सुधरे। बात सही कहा दिया। सही कहा दिया, ध्यान दे रहा तनी। ठीक है भैया, आवे दे, आज उनका ससुर के नाती के बताई थे। ठीक बा। का रे, ए, हियाँ आ। का बा का रे? ससुर के नाती सुधरी जा, जैसे घूमत हा बहलवन खान ना, इस तरह गुजारा ना होए तोहार। का करब सुधरिन के है? कौन हमरे मेहरारू लड़कियाँ? अबे साले, बियाह करे कहा जाता तो काहे नहीं करता है तै? पैसवा कहाँ हम रखे जौन बियाह करब? अरे पैसवा से तोसे मतलब है, पैसवा हम लगाए देइत। नाहीं, तू रह दे, जब हमारा समय आए बियाह कर लेब। अबे तोहार समय ना आया है, हैं? नहीं आया यार, कैसे बोलता है तू? का रे तै ऊंची आवाज में बात करबे हमसे, मारब कनबोजवा लाल होइ जे तोहार, बता देत ही ससुर के नाती। फालतू जिन उकरे ना, ठीक ना होए। बड़ा भाई है, बड़ा भाई कहाँ रहा? बड़ा भाई ना होते तो मैं फोड़ दी तोका हम। हम कहते तू दू जने काहे लड़ते बाटे आए? तै शांत रहो, नहीं तो फोड़ दे, फोड़ दे, अपने दिल की इच्छा पूरा कैले, फोड़ दे, काहे रखा था? बड़ा भाई है, इतना बेवड़ा ना है, नशेड़ी ना है जितना समझता है। तोरे पीछे जे लगा बा ना जुअड़िया, उ साला अपने बाप का ना है, भत तोहका का होए? ए भाई करा, भाई खान रहा, ओका जिन बोले, ठीक है ना, उल्टा सीधा ना ठीक होए ना। हाँ भाई, उ तोहका रोज ले जाए पियावत आए, ओकरे बाद तोहरन पैसा पियत खात है, तोहका जान लो तोरे लिए भगवान आ, हमसे तो गैर होइ गया है ना। हाँ, तो सुबह गैर है ये है, बस। अच्छा भैया, हमार बतिया सुना तू, जब इनका अपन बड़ा भाई मानत बाटे, तो का तोरे अच्छन के लिए कुछ बतावत बाटे ना, शादी बियाह कैला आराम से घरे दुआरे रह, कौन जरूरी बा दारू शराब पियब? तो हमरे कौनो चीज करी, काहे हम बीच में टोकत ही है? अच्छा चला, ये कुछ न बोलिए, हम कहते ही तोरे खातिर लड़की देखी जाए। ना है, हमरे खातिर जिन देखा, हम खुदे हेर लेब। एक काम कर, एमू जिन जा, एमू न जा, भाग तै, भाग, जैसे आया साले वैसे घर से निकल, भाग, भाग। अब आ गया तोहका फोर फाड़ डाउब, बता देत ही। जा दा साले के, बहुत इतना दिन के हम लाय लाय करे। तो इस तरह बोले डांटे सुधर जाए? आ तोहन तो कहे रहू। कहे तो रहे हम, मगर देखत बाटे ऐंठ के चला गा। हाँ तो जाए दे, जाए दे, जब झुराए ना तो वहीं फिर। कहो भैया, मचे उचे कि नाहीं आज? अरे यार, बोला जिन, मूड खराब है। का भा बे, किस तरह मूड खराब होइ गया है आज? अरे यार, जौन हमरे भैया भौजी हैं, उल्टा सीधा बहुत बोलत रहन, मना कहिस तो उठाई लाठी मुड़वा फोड़ दी उनका, लेकिन हम कुछ सोचे भैया भौजी हैं। बस साले, तू हाँ सोचत है, हम सोची चोचित नहीं, गए जैसे ना बाप के अपने ढोंढ़ा दबाए दे ना कि अबे आज तक बोलबे ना भएन। कबे जब वहाँ ना कहाँ से बोली हैं? अरे तो उहे कमो तू कह देते, मारे होते दू दू लाठी सबके ना तरहत होइ जाते, आवाजे ना निकरत केहू के। सही कहा था, अबकी अगर जौन दिन बोलेन तो भाई भौजी के मुँह ना देखब, उठाओ लाठी, मारा फाट फूट जाई एकदम से। हाँ, कहत ही हो। का हो? अरे चला सेट हुआ जाए। अरे यार पैसे ना आया, का सेट हो? ए राजू, तोहरे लगे पैसा कहाँ कमी होई है? चला यार, तोहका हम देवावत ही, अब उठा। कहाँ से देवब्या? अरे राजू, तू हमरे साथे रहबे ना, पिए का खाए कमी ना होई। चला फिर ठीक है, तब तो हमारा मूडो सही हो जाए। हाँ, चला। जमींदार नमस्ते। नमस्ते। नमस्ते जमींदार। अरे ठीक है, बतावा। जमींदार, आप एक लगा आए रहे हैं। बताओ का काम है? अरे ई के पैसा चाहता है थोड़ के। थोड़ कितना, 1000, 500? नहीं, ज्यादा ना, 50,000। 50,000 ज्यादा नहीं ना हो? नहीं जमींदार साहब। अरे यार, देखे भाई, हम पैसा वैसे ना दे पाओ यार उधार, समझे कि ना? अरे जमींदार साहब, जान लो, अरे बहुत, यार, बहुत, बहुत काज, इमरजेंसी काम है। यार भैया, देख, पैसा वैसा के व्यवहार हम खत्म कर देने, पैसा दे देबे यार, पता लगे समय दे न पाएन तो। नहीं, लौटा देब हम। अब वो नशेड़ी गजेड़ी बताओ, इनका हम कौन विश्वास करी, हमारे दे देइहैं। अरे जमींदार साहेब, इनके ऊपर ना विश्वास करें, इनके जगह जमीनिया के ऊपर करा, कम से कम 4 बीघा के मालिक बा। जमींदार साहब, लौटा देब हम। हाँ, लौटा दे जमींदार साहब, हम कब तक लौटउबे? मांग चला 10 दिन को। हाँ, हाँ, 10 दिन, 10 दिन। चला ठीक है, ना लौटा पाए ना, फिर ओकर तुहिन बात करबे जमीन उमीन। हाँ, जमींदार परेशान ना हो आप। कितना, 50? हाँ जमींदार साहब, 50 जान ला, बहुत जरूरी काम है, ना तो हम ना लीत आपसे। अबहीं यार 50 ना, ना, 30 यही है। उतने बहुत है जमींदार साहब, उतने में काम होइ जाए ना अभी। हाँ, चल जे काम। ले, 30 है, ले ले फिर। ठीक है, मैं चलता हूँ। अरे ठीक है, जा। नमस्ते जमींदार साहब। नमस्ते। चला। का रे, हे गजड़ी, हियाँ आ। पहले बता, हमारे पैसे कब देबे तैं? बाबू साहब, लम्बरदार जमींदार। अरे, मस्का ढेर जिन मारा, समझे? तोरे घरे जात जात हमार की चप्पल घिस गया यार। जमींदार साहब, कहते एक महीना का और मोहलत दे दे, बस एक महीना, का तोरे गोड़े यार, तू तीन चार दाँव से इहे कहत, हमार पैसा देत नाहीं ना यार, अरझाइ देहा। अरे, होइ जाए, दे देब, का शौक ना लाग गया है। कब देबे? हमको एकदम कंफर्म डेट बताओ, समझे? हम बार बार ऐसे आवत ना, हर बार फालतू टाइम ना आया है। कंफर्म डेट मान ला, फिर अगली साल ले ले। अगली साल? हाँ, अब मारे? अब बाबू साहब कहते एक आध महीने में होइ जाए, दे देब ना, और ओकरे बाद हमका तीन चार दिन में पैसे चाहिए, समझे कि नहीं? चला ठीक है, मैं व्यवस्था करके देखब। जब देखे घरे से भागे रहा, तोरे घरे जाए तो। नहीं, घरे से नहीं भाग रहे, खेते करे। खेते करे, हमका चाहे तीन चार दिन, बताइ देत ही। हे जुआड़ी, जुआड़ी भाई। का बा हो? हियाँ आवा यार। आवत है। जल्दी आवा भाई। का बा हो भाई बा? कहते भाई, 50,000 रुपया उधार दे देते। अरे राजू, तोहरे पैसा कमी कहाँ पड़ गए यार? अरे यार भैया, जौन उधार देवाए रहा जमींदार से ना, हाँ, हाँ। वो यार तगादा मारे यार हन। और कहे, बताया उनका हमरे लगे पैसा ना आया है, कहेन हमारा पैसा दे दिया, तू एक महीने कहे रहा। हाँ। एक महीना से ज्यादा होइ गया है, ना तोका हम रहा नहीं देब गाँव में। यार भाईवा, का बताई तोहका यार, हमरे लगे पैसा ना बा, पर एक जुगाड़ बा राजू। कौन जुगाड़ हो? हम कहत ही ना, तू अपने भैया और भौजी से होइ जा अलग। का देखत आ हमका? अच्छा, ई बताओ, तोहरे कई बीघा जमीन है? 8-10 बीघा है? हाँ, बा तो। हाँ, तो सोचा, आधे के मालिक है तू। सोचा, अगर 5 बीघा जमीन बेचा था, कम से कम करोड़न में जाए राजू, जानता है? हाँ यार, बात सही कहा था। अरे राजू, इस तो हमारा नाम जुगाड़ू पड़ा है, हर एक चीज के जुगाड़ हम बना देई थी। लेकिन यार, भैया भौजी से हम अपने अलग कैसे हो? पागल है का यार तू? आप जाए तुरंत कह दे, हमारा आधा हिस्सा दे, आधे क हकदार है। न दे तो जौन गाँव जवार का इकट्ठा करब, उनका सौदागर कहे जौन आटे देइहैं। सही कहा था तू। और का? आजे हम आधे खूंटा गाड़ब। बिल्कुल बे, जहाँ तक भाई हो ना, हुआँ अपनाओ। चला ठीक है, जब जरूरत पड़े तो बुलाओ, चला आया, ठीक है ना? हाँ, हम तो पहुँचबे करब राजू। हाँ, ठीक है, हम चलते हैं। हाँ। का रे रुक, तोहरे भाई करा 30,000 रुपया हमसे ले रहेन, अब ब्याज सहित जुड़ के 50,000 रुपया भा है, अब ओका दइ दे, बताइ देत ही। जमींदार साहब, कब आपसे पैसा वाला ले रहेन हैं, और वो 30,000 का 50,000 रुपया? अरे तो ब्याज सहित जुड़ा है, समझे? हमसे मांगा है ना तो दिन रहे, समझे? तीन चार दिन उनके लगे गए, हमका बहाने मारता, पैसा देत नाहीं ना, अब हमार पैसा दे देना, ठिकाए ना, बताइ देत ही। अरे तो जमींदार साहब, पैसा उनका द्या, हमसे पूछ के द्या, जौन हमसे मांगे आया है। अरे तो हमसे मांगा है तो हम तोसे पूछब यार, हैं? हाँ तो का करे दे देहन उनका? मतलब अबे तू बार लड़ोगे हमसे, हैं? आय हाय, 50,000 हमार रुपया चाहिए, समझे कि ना? वो कहत रहे हम ना दे, बहुत भयकरा देइहैं हमरे, हमका मिल जाए चाहिए, समझे कि ना? रोज रोज यह बहाना मारत है। ठीक है जमींदार साहब, देखा बतलावे देवाओ पैसवा। हमका हमार पैसा चाहिए, नहीं तो हम जमीन और खेत और लिखा लेब, तो हमका बाद में कहा जिन फिर। ठीक है जमींदार साहब। हाँ। तो साला अच्छा उल्लू बनाइस, का जानी कब में जाए के इनसे कर्जा लै लिहिस। अब बताओ, 30 के 50 बनाए देहन, 20,000 रुपया ब्याज ठोंक देहन। इनका ससुर के इस तरह ना मानी है ये।